बवंडली, ए बवंडली, अरे कहाँ मरि गयो गरा गरा नास बनाई का? मने तुहाँ यतना नाहीं पता है कि महारे अब जब कब रिश्तेदार आए जाए तो ओकर कैस देखभाल करे के चाही, आय? हे भगवान, अरे राम हो। जीजा, का होइगा जीजा? मने अबहीं ठीक ठाक तू लाटरिन करे गयो है, लाटरिनिया में कैसे भिड़ गयो जीजा? का होइगा? ई एतना चोट चपेट तोहरे कैसे लाग गा जीजा? ए बवंडली, तू चुप्पा ठाड़ रहो सार, नहीं का जहाँ ठाड़ रहो, बहुत भारी बवाल होइ जाई यहाँ। कहो सार, जब तोहरे महारे अब केहू नात रिश्तेदार आया है, खासम खास मनई, तो तुहें ओकर रखवारी करे चाही कि घर में घुसे जाए चाही? देखभाल करे तोहार जिम्मेदारी नाहीं रह जाती है। तो मने तू का चाहत हो जीजा कि तू लाटरिन करब तो हम बैठ के ओका देखी? अब ई कहाँ के कानून कायदा हुए कि जब केहू झाड़े झटका जाए तो ओकर रखवारी करे? अब जीजा उल्टवासी बात न बतुआओ, ई बताओ कि भय का है तोहरे साथे, तोहरे इतना चोट चपेट लाग कैसे आखिर? अरे पूरे घर भरे के कौनो मानवता नाव के चीज बची है कि कुल धोए पी लिहा ससुर नहीं के? अब या सार जीजा अति न करो, पहिले ई डिसाइड कर लियो कि हम तोहार सार होई कि ससुर। हाँ, जौने मुँह में आवत है तौने बोल देत है भक्क देनी। ई बताओ कि जैसे लाटरिनिया में तो दरवाजा लाग बा, तब ओकरे अंदरवा का आफत आइ गई, तो ई फूट फाट कैसे गयो जीजा? अरे दमाद जी, का होइ गए भैया? अबहीं तो तू ठीक ठाक लाटरिन का गयो रहा, बढ़िया गौना ई गावता है। अब ई अंदरवा से निकरते भजम कवन कांड होइ गए तोहरे साथे भैया? मने तुहैं घर भरिया का हम हजार दफा से ऊपर कहन कि लाटरिन के ऊपर छत लगवाए लियो, छत लगवाए लियो, लेकिन तोहरे कुल जुहाई के छत भरिया के दाम नाई जुहान। महाभारी दलिद्दर हो तोहरे घर भरे का बताए देत बाय। पता नाई हमार कहाँ मति मार जात है कि तोहरे हियाँ हम चला आइत है। हे भगवान, हे राम। ना, ना जीजा, तू बात का समझत नाई हो। उ छता जानबूझ के नाई लगवाई गए है। जैसे हमार, हमरे दादा के अदतिया यह मेर है कि उन्हें खुले में लाटरिन करे में आनंद आवत है। तब छता वता लाग रहा था तो एकदम पैक जान परत है, तब वहाँ सही से लाटरिनिया होता ही नाई। यही नाते उ छता ऊपरा नाई लाग बा कि जब बैठो तो एकदम खुल्ला खुल्ला महसूस होत है। अब वो अपने सुविधा सहूलियत खातिर छता नाई लगवाए बाटेन जीजा, और पैसा कौड़ी के कौनो कमी नाई है। तू भय का है यका तो बताओ। जैसे अगर तोहरे ज्यादा कुछ चोट चपेट लाग गए हुए तो ओकर दवाई दरमत के कुछ प्रबंध कीन जाए। ई कैसे भय? का बताई जाई कैसे भय? हम बैठा लाटरिन करत रहन प्रेम से, कयू नाई पाए रहन पूरा। वही बीच में कौनो चपराहा लड़िका गोला बहा दिस ऊपरा से हो। इतना अड़बंगे अड़बंगे चोट लागे कि तुमसे का बताई दी। कौनी मेर खड़ा है का हमार जियरा जानत है। चले हो तू कहानी बतावे खुले मा बंद मा। राम, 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 राम। ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए तोहरे साथे दमाद जी। का कहे आजकल के लड़कन का पता नाई कितना तेज दिमाग होत है इनका सारन का। अच्छा, अच्छा, बवंडली, गाड़ी निकारो फट से, दमाद जी का लइके जाओ, जहाँ कुछ कटा पिटा फाट फूट हुआ तहाँ इलाज कराओ हो, नाई बहुत ज्यादा दिक्कत होइ जाई। दमाद जी, तू गाड़ी में बैठो, सटाका अस्पताल पहुँचो, पहिले इलाज कराओ, और ओकर खोज खबर बाद में होई कि के पटाखा बहाइस, काव बहाइस। नहीं, नहीं, इलाज उलाज न करवाओ, रहे दियो तू। हमें तो लागत है तोहरे सब हमें मारी डरबे हो, पूरा प्रबंध कर डारे हो जीव लिया के। मने यह कहूँ का कानून कायदा तौर तरीका हुए कि दमाद आवे लाटरिन करत रहा, ओकरे ऊपर पटाखा बहाई दियो, वह सुतरी वाला पटाखा। मने का कही, कुछ बोलवाओ ना, हमार आत्मा जरत है एकदम से। और मुँह से सराप ना निकलवाओ, नाहीं तो हम अगर सराप दे दिहन ना, तो बर्बाद हो जाबो, तबाह हो जाबो, घर घर का जाने रहो। हम तो जानी खाली चुटरवा में लाग होई, उहै भर जरत होई जीजा, ई आत्मवा तक कैसे पहुँच गए गोलवा? बहुत ज्यादा तेज वाला रहा, हमें लागत है। खबरदार होइ जाओ बवंडली, मजाक तो करबे न किहो एकदम से, नाहीं तो बात गजोधर पांड़े पता नाहीं काव कर डरिहैं, ये का जाने रहो। बवंडली, मजाक के टेम नाहीं है, दमाद जी के चोट लाग है, वह बहुत अड़बंगिया लाग गए है। तब अब तू इलाज के प्रबंध करो, डॉक्टर घुंघरू का बुलाइ लो, यहीं इनका सुई दवाई कर दिए फटाका, ठीक है? देर न करो भैया, फोन मिलाओ। धम से बोला है बहुत जोर से, तो हम जानी जैसे दिवाली के माहौल चलत बा, तो लड़के पटके वह गोला पटाखा दगाइन हुई। अब हम का जानी कि दमाद जी के ऊपर उठाए के बहाए दिहिन कुल। बहुत ज्यादा अत्याचार किहिन है लड़के, हमार आत्मा रोवत है दमाद जी, बहुत तकलीफ है हमें अंदरूनी। अब का हम जाहिर नाहीं कर पाइत बा और का कह जाई हम तोसे। अच्छा तो एक बात बताओ, धोए वोए पायो रहा कि वैसे बांध के भाग आयो? जैसे ना धोए वोए हुए तो पानी के प्रबंध करा दी, धोए धाए लियो पहले कायदे से, हाथ हाथ वाथ मटियाइ लियो, अब बैठो, तब तक हम डॉक्टर घुंघरू का बलवाइत बा, अब वह सुई फार लगा देहैं, आराम हो जाई तत्काल। अरे वका हम खूब नीक के जानन कि तुहैं केतना तकलीफ, केतना कष्ट है, कहाँ कहाँ कष्ट है, वका कहै जरूरत नाहीं है। अब रही पानी धानी के बात, तो एतना बड़ा मेहरबानी न करो हमरे ऊपर, जो हमें धोए धाए के होई तो हम अपने नल चलाए के धोए लेब। अब तू खाली एतना ही करो कि हमार साधन सुविधा निकरवाओ, हम फट से अपने घर के लंग जाई, बस और कुछ नहीं चाहिए हमें। अब आजु हम यहीं कसम किरिया खाए जाइत है कि तोहरे मुहारे हम जियत जीव तो नाही ना आइब सारे कहिया, चाहे जवन कुछ होइ जाए, मरे दिन नाही आइब, का बताए जाइत है। नाहीं, नाहीं दमाद जी, एतनी बड़ी, एतनी खतरनाक कसम ना खाओ बाबू। तुहैं आवे के परी भइया, चाहे सुख से अइबो, चाहे दुख से अइबो, हर हाल मा बिना हियाँ आए तोहार गर्ज नाहीं घुसकी। जैसे बियाह तो भय बाय तोहार हियाँ, जब अपने मन से ना अइबो तो हमरे बिटियवा के मन से अइबो, लेकिन बिना आए तोहार न कौनो मेर गर्ज नाहीं घुसकी भइया। मने तू मुँह बंद करबो कि नाहीं बंद करबो? कब लेबो मुँह बंद करे को, का बताओ हमें? हमार साधन सुविधा निकरवाओ, जही लगा रे हम हियाँ जाब। अब तोहरे मुहारे हम रुके नाहीं चाहित बा एको मिनट। जब आवे के परी तब का देखब हम अलगट्टे से। अब ई तो सरासर जबरदस्ती वाली बात शुरू कर दिया है जीजा तू। हमें एक बात बताओ कि जब तोहार अड्डवे चोटाइ गए है, वह घायल होइ गए बा, तब तू सधनवा कौने बले बैठबो और कैसे जाबो हियाँ से? नजदीके तो है नाई, 15-16 कोस के भुइँ है, जवन कुछ बचा बा उहउ घायल होइ जाई जीजा। यही से हमार तो कहब इहै है कि तू यहीं आराम करो, दवा दारू होइ जाए तोहार ढंग से, जब घाव वाव भर जाए तब हियाँ से जायो, और नाहीं हम लइ चलब छोड़ आइब तुहैं जीजा। अरे पांड़े बाबा, का होइ गए भइया, तू तो बहुत ज्यादा चोटाइ गए हो, कौन लड़ भिड़ गए हो का बाबू? या नहीं सार लोग से पूछो, या नहीं बवंडली इनके सार के रची सारी रचना होए। इनके मुहारे पाएन, थोड़ा पेट गड़बड़ रहा, हमार लाटरिन चला गयन, और ऊपरा से कौनो सार पटाखा बहाए दी हमरे ऊपरा, वह सुतरी वाला गोला रहा। अरे काका, का बताई दी कहाँ कहाँ लाग है, बहुत ज्यादा चोटाइ गए हन हम। सना वाला गोलवा बहाए दिहिस। शिव, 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 शिव। तब तो बहुत ज्यादा गलत काम होइ गए तोहरे साथे पांड़े जी। तो मने अड्डवा बचा कि उहउ एकदम से छितराइ गए। उ तो बहुत जोर आवाज करत है पांड़े जी। आय? बतावो, कुछ डिटेल में बतावो भइया, जौने लइके चला जाए, भागा जाए, तुहैं कौनो अस्पताल अस्पताल में भर्ती कराई। नाहीं, एतना जादे हुआ तब ठाढ़ थोड़ा रहते, अब तक बियड़ होइ गए होते चिरौंजी बाबू, ओतना जादे नाहीं लाग है। हमें लागत है चोटिया से ढेर ये हैदास गए बाटे। जब से निकरे है तब से उठे पटांग कुल बोलत है तमाम। ई तो तू गजबा जबरदस्ती बतुआ शुरू कर दिहा है हो बवंडली। मने जेका पटक देबो ते कुलबुलाबो नाहीं करी, ई कहाँ के बात होवत है? वह पांड़े हुए पांड़े, जब कौनो हलुकहर मनई हुआ तब सही में बियड़ होइ गए हुआ तब तक। तो उनका बेचारू केतना बुरा हाल कर डारिस है, ऊपर से तू कहत हो लागे नाहीं है। ई कवन मेर बात तू चालू कर दिहा है बवंडली, हाँ? जैसा जब केहू खासम खास रिश्तेदार घरे आवत है, तो मनई ओकर देखभाल राखत है पूरी मुस्तैदी से। यही मेर नाहीं छोड़ दिया, जौनी मेर तू छोड़ दिहा रहा। और ऊपर से तू अंटैनिया बतुआत बात, ई कहाँ का तू नवा नवा उतीरा अपनी आइल हव भइया? हमने देखत हन का सारन के काका, मने हमार जीव जानत है कि का हाल है अंदर से। ऊपर से कहत है कि बियड़ होइ गए होते, मने वही का इंतजार करत रहो कि हम बियड़ होइ जाई। अब हमें पूरा भरोसा होइ गए काका, एकदम विश्वास होइ गए 100 के 100 कि ये नहीं सबका यकीन करतब होए, ये सब हमें जियत जीव देखा नहीं चाहत बाटे। अब यका हम ऐसा जाए नाहीं देब काका, हम पुलिस बलाई बब्बा। अब यहाँ जवन नाहीं होए चाही उहै होई, खूब नीक के नौटंकी करब। अब वही का हम किहन है, ते का यह दर्दिया कम होए दियो, घटाई दियो थोड़े, जवन नाच नाचब यही मोहरवा पर कि कबो देखे ना होइहैं ये घर बार। नाहीं, नाहीं पांड़े जी, नाचे कूदे ना बाझो, जैसे तोहार अपना निजी ससुरार होए भइया, पिठिया जरी, पेटवो जरी तोहार। जब अब्बा इनका सबका बेइज्जती हुए लागी और पुलिस इन्हें पकड़ के लइके जाई, त तुहें बहुत ज्यादा तकलीफ होई। यही से हमार तब एतना कहब है कि पुलिस दरोगा वाला मामला तू स्थगित कर दियो, दवाई ववाई ले लियो ढंग से, आराम करो बैठ के भइया। ना, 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 यानी क्या करनी के फल हम पिछले 17-18 साल से भोगत रहेन चुप्पे। अब वका सहब सुनब बर्दाश्त करब हमार मजबूरी रही, लेकिन आज हमार कौनो मजबूरी नाहीं है। आज हम एक एक चीज का गिन गिन के बदला लेब, यहीं ठाढ़े ठाढ़े लेब। यमहन हम कौनो गरबा गुंजाइश करे के मूड में हन नाहीं। अब तोहरे सब धिया दुहाई न दौड़ो, नाहीं तोहरे दुनो जने के नाव लिखाई, नामजद FIR करब हम। पहले बाबू, अब तू ही समझाओ इन्हें, हमरे समझावे के मान के बाटे नाई भैया। जैसा बियाह गवन कइ देहे के बाद मा बिके घोड़ा के के साथी होत है? वका कुल तो झेलब, सुनब, सहब, इनकै मजबूरी है ना। चाहे सुख से सहे, चाहे दुख से सहे, वमहन तो हमार कौनो गलती है नाई। अब आज वाला यह थोड़ा चूक होइ गए हमसे, यका खातिर जवन कहब तवन हम कुल करे तैयार बाटन। अब यह एतना कहब कि भैया हो, पुलिस दरोगा के मामला जब ना करबो तो तैका ज्यादे ठीक रही, घर के बात घरहिन में रह जाई। अब बाकी भाई तोहार मर्जी। हाँ पांड़े जी, मरकाहे बाबू के बात जायज है, बिल्कुल वाजिब है। जैसे जो तोहार ढेर न फाट फूट हुए, बहुत फाजिल नुकसान न भय हुए, तो हमरा यह कहब है कि दवाई दरमत कराए लियो, जहाँ टाँका टूकी लागे लायक हुए तहाँ टाँका चलवाए लियो, और 2-4-10 रोज यहीं कर लियो आराम। जब तुहैं ठीक से राहत होइ जाए तब अपन घरे चला जाओ। ई पुलिस दरोगा वाला झकसा ना पालो भैया, बहुत गलत काम होत है। दुआ लंग से तकलीफ सहै के पड़त है। अब एक तो तोहार ससुरारी, और ऊपर से तोहरे चोट चपेट लाग बाय। बेका जतने तू फैलैबो, वतने प्रचार होई। अब जतने प्रचार होई, वतने तोहार बेइज्जती होई खूब नीक। तब बेका यही संतुआ कइन देहे फायदा है पांड़े भैया। नाहीं, नाहीं काका, यह विषय में एक बात तू भूलत बाट्यो। दिवाली के 4-5 रोज पहिलन से पांड़े जी पटाखा के बहुत खिलाफ में रहे। तमाम फेसबुक वेसबुक पर पोस्ट लिखिन रहा कि पटाखा से प्रदूषण फैलत है, जीव जंतु के बड़ा नुकसान होत है, उन्हें डिस्टरबेंस होत है। ये पटाखा के बिल्कुल खिलाफ है में चला गए रहे। बड़ी वकालत किहिन हा या एकरे खिलाफ में। तब उ पोस्टवा जैसा फेसबुक त दुनिया भर में चलत है, तमाम उ प्रचार भय रहा होई, उहै कुल कौनो लड़कान के ससुररियो के पाई गए होई। हमें तो लागत है वही के बदला लिहिन है कुल मिला मिली के, और कुछ कारण नाहीं हो सकत एकर। जैसा अगर तब इनके ससुरारी के मनई बहाए होते, तब तो एक बार का सोचा जा सकत रहा कि यह सब मानो तंग आए के यह मेर किहिन है। लेकिन अब ससुरारी में दुइये जने बाटे और दुओ जने दाना दरीना है, मूड़े में बार हइये नाहीं है, बुजुर्ग मध्य हैं, यह सब ई काम करिहैं नाहीं। जाहिर है कि बहरवासु मनई कब न कब यह मेर करम किहिस है। तब ते वह खिलाफत देख के इनके ऊपर बहाइस है। हमें पूरा पूरा भरोसा है यह बात पर काका। अच्छा, अच्छा, तो पांड़े जी गोला पटाखा के खिलाफत में रहे को हो? तब एक बात बताओ पांड़े जी, जैसे और बहुत त्योहार होत हैं देश के अंदर दूसरे मजहब वालन के, वहूँ तो बहुत पटाखा वटाखा दगाई जात है। तब वैसे ही बर्फ वर्फ नाहीं पिघलत, प्रदूषण नाहीं फैलत, वैसे ऑक्सीजन निकलत है, और वैसे जानवर लुत्फ उठावत है। ई खाली हिंदुए के त्योहार पर जौन पटाखा जलत है, वही से प्रदूषण निकलत है को हो? मारे एकदम लोभ के है हो पांड़े जी तुहूँ। ऐसा दूसर केउ करे तो सदाचार, और हिंदू करे तो अत्याचार। ई कहाँ के बात तू छेड़ दिहो रहा? ई वही का नतीजा हुआ तू पाए हो, कौन दूसर बतिया नाहीं बा यमहन। वाह लियो, ई तो अपने करनी के फल पायो है तू जीजा। हम नाहीं जानत रहन कि तू पटाखा वटाखा के खिलाफत में हो, नाहीं हमहू बहाए देत ऊपरा से एक ठो सनहवा वाला वो है। बस वही लागे तोहार काम पैंतीसै होइ जात। हैं, सारे कहिया बताओ ही है, साल भरे में एक ठो त्योहार आवत है, थोड़ा गोला पटाखा मौज मस्ती वाला, तब वहू के खिलाफत में ठाड़ होइ जाबो तू हच्च देनी। वस पूरे देश में तमाम जानवर का काट डारत हैं, हजारन लीटर पानी बर्बाद कर देत हैं, तब तुहैं तकलीफ नाहीं होत। खाली होली, दिवाली, दशहरा में तोहार पिराए लागत है। तब अब की तो जीजा यह मेर के खेल तोहरे साथे भय बा कि तोहार उमिरिया भर पिराई। जब जब दिवाली आई तब तब तू पिछाड़ी हाथ लगइबो अपने, अब इहै मन मा तोहरे आई बात कि अब खिलाफत नाहीं करे के। ठीक है भाई बा एक तरीके से जीजा। अब एक काम करो, चलो उल्टा लेट जाओ वही तख्ता पर पेटे के बले, और हम डॉक्टर घुंघरू का बलाई, जवन कुछ सुई फार लागत है तवन लगावें। लेकिन आजू एक बात का अपने मन मा गांठ लिहो, कसम किरिया खाए लिहो कि अब हिंदू त्योहारन के कौनो तरीके से तू खिलाफत करबो नाहीं। हाँ, ये झूठ है, हमें बाप पूत का धई का धौंजे रहे 2 घंटा से, बताओ ये है। पांड़े जी, अब जवन कुछ भय तवन तो भाई हमें बहुत कष्ट बा, लेकिन अब हन सगरो गलती तोहरे है। ठीक बा, अब तो बहुत केहन तवन तो कइन डारे हन, चला बुलाओ डॉक्टर का लगावे जवन लगावे के होए।